अरे बिट्टी, मिले मिले, कम से कम राखी तो बांध देउ पहिले। अरे का जानी हमार दीदी का करती हैं? अरे हे भैया, दीदी तहार तैयार होत हैं, बस अउते हैं राखी बांधे। हाँ, हम पहिले अपने भैया के बांध देई, जौने से हमें नीक नीक तगड़ वाला गिफ्ट मिले। ओ देख सजाई मैंने सोनी तेरी कलाई। आँच ना आने देगा तुझ पे तेरा भाई। तेरे जैसा भाई पाकर हर उपहार है पाया, भाई बहन के प्यार का त्योहार है आया। हाँ, भाई बहन के प्यार का त्योहार है आया। हाँ भैया, राखी बांध गए, हाली से हमार गिफ्ट दियो, हमरे इंतजार नाहीं होत। वाह लियो, हमार दीदी आइ गई। हाँ, इतना देर से इंतजार करी था, तब जाए के निखरिन है। अरे भैया, तनिका देर लाग गए, तैयार हुए में बाज गए रहन। ई तहार जीजा 5000 के साड़ी लेके आए हैं, तो भैया ई पहिरी नाहीं जात रहा, का जानी कवन कपड़ा हुआ है। हाँ, एका तो हम नउवे नाहीं जानित है, सरफड़ सरफड़ हुआ था, हाँ, नाहीं तो। अरे भैया, तहार जीजा रक्षाबंधन ताईं स्पेशल हमें ताईं खरीदिन है, चाहे जस हुआ, लेकिन रुपया बहुत लाग है। कैस लागित है भैया, नीक लागित है कि नाहीं? अरे हमार दीदी चाहे जस रहा, लेकिन हमरे ताईं नीके लगी हैं। कि भैया तगड़ वाला नियर चार लियब। देखो कितना बढ़िया बढ़िया मिठाई लाए है तोहरे ताईं तहार जीजा। अरे पहले राखी तो बांधो दीदी। चलो भैया हमार गिफ्ट, हाँ, तो इंतजार करवावत हो। अरे बिट्टी, तहार देवरान खड़ी हैं, पहले उन्हों बांध लिया दियो, तब वही लागे हम दोनों जने अपने अपने बहन का गिफ्ट दियाब। ला भैया, हाथ आगे बढ़ाओ, बांधी। ऐसे समझो ना रेशम का डोर भैया, ऐसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। लियो भैया, जौन तुम्हें हमार पसंद हुए, तौन तो उठाए के खा लियो। हाँ, बाकी हमार लड़के बच्चे खइहैं। अरे बहिनी, हमार भांजी भांजा खाए, खुश रहैं। हाँ, हमहू खुश रहबे उनके पाछे। हमें मिठाई उठाई खाएन का नाहीं, हमें ढेर मीठा नीका नाहीं लागत। बात नाहीं है भैया, नाहीं खाते तो ना खाओ, लेकिन हमार नियर चार लाओ दियो हमें। छोटकी मझली बांध भयो राखी रे? हाँ, हाँ, बड़की दीदी बांध भन, लेकिन तू इतना बढ़िया लहकउआ साड़ी पहिर के कहाँ सज बज के चल दियो? तोरे तो कोनो भाई नाहीं है। हाँ बड़की दीदी, आज तक तो तू कभो राखी बांधे नाहीं गयू, तोरे तो कोनो भाई नाहीं है। अरे हाँ रे छोटकी मझली, हमरे भाई नाहीं है, हम जानित है, हम कभो राखी नाहीं बांधन। लेकिन अबकी तहार दोनों जन के भाई आए हैं, तो जैसे तहार भाई वैसे हमरो तो भाई हुए। अबकी हमरे दुई दुई भैया होई गए। हम सोचन बहिनी कि अबकी हमहू बांध देई राखी, हमरो मनोकामना पूरा हो जाए। हाली से सब्जी उब्जी उतार के गएन है, राखी और मिठाई लेके आयन है। आखिर बहिनी हमहू तो बड़ी बहिन समान है न। ओ देखो बड़की जिज्जी का, कैसे सोच लो बड़की जिज्जी कि हमार भैया तहार भैया बन जइहैं। देखो कितनी चतुर है बड़की जिज्जी, जैसे सुनिन कि इन्हें सबका तगड़ तगड़ नियंग मिले वाला है, तैसे यहू 10 रुपया लेकर राखी लेके दौड़ी आई। खर्चा लागत है राखी बंधावे मइहाँ, हाँ? ऐसा फ्री में बंधवा लिया तू से? अरे आओ नहीं तो का बड़की जिज्जी, हाँ? यस ना हुआ कहूँ हमार भैया जौन हमें ताईं बम्बई से गिफ्ट लाए, तू हाँ उठा के दे दिए, हाँ? हम अपने भैया के राखी बांधे धरे बहुत हैं, तार कौनो जरूरत नहीं है। हे बहिनी, दोनों जनी तू गलत समझती हो हमें। हमें गिफ्ट उपट के शौक नाई है, हमरे मन में कौनो लालच नाई है, बस खाली हम राखी बांधे आन है। आज तक हम केहू के राखी नाई बांधे हन, भगवान हमरे भाई नाई दिहा है। हे बहिनी, हमरे मन में तनिका इच्छा जाग गवा कि लाओ हमहू भैया लोग के राखी बांध देई, देखी कौन मेर खुशी होत है राखी बांधे बाद में। हे बहिनी, ई काव कहती है? अगर ओकरे भाई नाई है, हमरे सबके राखी बांध दे तो का कुछ होई जाए? अरे दीदी, कौन मेर अपने जेठान से बतुआती है वहाँ? यही मेर कहे चाही, आखिर वो तो हमरे बड़ी बहिन के समान ही है। आखिर उनके भाई नाई है, बांध दे तो का कुछ होई जाए? काहे ना होई जाए भैया, जो नेक चार तू सब हम्मे सबका देबो, ओमा आधा आधा ना कई देबो, हाँ, आधा बट ना जाए हमार सबका हिस्सा। हे बहिनी, हमें कुछ नहीं चाही, बस खाली हमारी इच्छा है कि हम भैया लोग के राखी बांध देई बस। काहे से बहिनी, बचपने से आज तक हम केहू के राखी नहीं बांधे हैं, ना हमरे चाचा दादा के बेटवे रहे, सबके बिटिया बिटिया रहे, और ना हमरे भाई रहा बहिनी। यही के मारा हमारी इच्छा है पूर हो जाए दियो। अरे बहिनी, हरदम तू सब अपने नैहरे चले जात रही हो, तो कौनो बात नहीं रहा। आज सामने तहार भैया लोग आए गए हैं, तो हमरो इच्छा जाग गए है, बांध ले दियो बहिनी। हे दीदी, देखो कौने विधि तहार जेठान कहती हैं, बांध दे दियो दीदी। कुल टहल तो अपने जेठानी से करवावत ही, फोन पे हम्मे हरदम बतावती है कि आज हमार जेठानी बनाइन है, आजो बतावत रही कि कुल खाना हमार जेठान बनाइन है। तो का बहिनी, राखी बांधे क उन्हें हक नाई है? हम उनका भैया ना हुई, खाली बनाए खवाई सकत हिन हम्मे? और नहीं तो का बिट्टी, तुहू तो कहत रही कि हमार जेठानी खाना बनावती हैं। आय, जब तू सब अतना मेहनत करवाई उनसे, खाना पानी बनवायू, तो का राखी ना बंधवाई सकती हूँ हमरे? आय, खाली कमवा करवा भरे तोहार वैसा गी हैं, और एका भरे पितियावती हैं। तो जिज्जी जिज्जी कह के पाछे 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 लाग रहती है, बस खाली कामे ताई तोहार जिज्जी हैं, आय? और कभो मन से मानी हो कि हमार बड़ी बहिन हुआ? बस खाली ऊपरे ऊपरे दशा से मानत है कि ये हमार बड़की जिज्जी हमरे बड़ी बहिन समान ही हैं, हाँ? यकतीरिन तोरे सबके अकिल नाई है, खाली झउआ भर काम कराओ उनसे, हाँ? और बैठ के अपना सब खाओ। नहीं भैया, राखी वाखी बांधे जरूरत नहीं है, हाँ? काम कर दिए तो कर दिए, जेठान हुआ का अतना नहीं कर सकती ना, हम तो उनका मदद कर दी था कामे में, हाँ। काम करवाई दी तो हमरे भैया के भैया बनाए ले हैं, हाँ? हमरे भाई के पैसा खर्च करवाई हैं। हमें तो का भैया, हाँ, 1500 नोट पकड़ावे पड़े, हाँ, तोहरा और खर्चा लागे। हम पहले बता दी था भैया, हमरे ताई जौन गिफ्ट लाए हो ना, वो हमें पूरा पूरा चाहिए, वो हमारा हिस्सा बटाई ना चाहिए। तो एक बात कान खोल के हमारा सुन लियाओ। हाँ भैया। तो अपने जेठानी का यहाँ राखी बंधवावे ना दियाबो, तो एका जान जाओ कि तुहे हम त्याग देबे, पूरे जीवन में तोहरे लंग मुड़ के ना देखब हम। हाँ? खाली काम करावे ताई तहार सबके जेठान हैं, हाँ? अतना नीक तहार जेठान हैं, तू सब उनके साथे यही मेर करते हो दुर्व्यवहार। अरे ओका बेचारी का भगवान भाई नाई दीन, तो का ओकर गलती है कौनो? देखो कौन मेर खड़ी है, हमरे दया लागत है ओका देखे। तू सब कौने माटी के बनी है, आय, जौन तोहरे सबके दया नाई लागत तनिका। इंसानियत नाम का चीज तोहरे सबके अंदर नाई है। रही बात गिफ्ट का, तो जौन तोहरे ताई लान है ना, उ तुहिन का यहाँ दियाबे, ओका हम पैसा कौड़ी दे दियाबे। उ तो बेचारी अपना ही कहत बा कि हम गिफ्ट उपट ना लेबे, हमें कुछ नाई चाही, खाली हमें राखी बांधे खाए। आज अपने जेठानी से राखी ना बंधवावे देबो हमरे ना, तो एक बात याद राखो, कब्बो हम तोहरे लंग मुड़ के देखब ना, कब्बो तुसे हम राखी बंधवाएब ना, भुलाए जाब कि हमरे एको बहिन है। ठीक है भैया, हमार गिफ्ट हमरे जेठानी ने दियो बस, और हम तुमसे कुछ ना कहब। जौन भैया अपने बहन ताई कहिन है ना, सेम लाइन हमहू दोहराइत है। जो तू अपने जेठानी का राखी ना बांधे देबो हमरे, तो हम भुलाए जाब कि हमरे एको बहन ही। हाँ, और कब्बो तुसे राखी ना बंधवाई। देखो कैसे बेचारी बनी खड़ी है, हमरे तो दया लागत ओका देख के। ई कौन मेर कहत हो भैया? अरे हमें कौनो दिक्कत नाई है, बस खाली हम यही सोचत रहन कि राखी बंधी है तो 1500 तहार और खर्च होए, छुच्छे तो राखी बंधवाए ना पाइबो, और हमें कौन दिक्कत है, हमें कौनो एतराज थोड़ा ना है, हाँ, चाहे जैसे बंधवाओ राखी। ठीक है भैया, पहले जेठानी से कह दी थे बांधे राखी तोहरे। हे बड़की जिज्जी, रे मझली, अरे बड़की जिज्जी सुनती है यू? हाँ छोटकी सुनी थे, बोलो। हाँ बड़की जिज्जी बांधो राखी अपने दोनों भैया के। अरे छोटकी मझली, तहार जितने धन्यवाद करी ना उतना ही कम है। आज हमार सपना पूरा हो जाए राखी बांधे वाला। अरे भैया लोगन के राखी बांध देब आज हम, हमें कुछ नहीं चाही। ओ बहिन राखी बांधो, आज से तू हमार बहिन और हम तहार भाई। अब हर साल हमरे राखी बांधो तू। दीदी, आज से तू हमार सबके बड़ी बहिन और हर साल हम सब राखी बंधवावे यहीं अइबे और तू बांधो हमरे सबके राखी। ये बहिन तक जौन सोचू तौन सोचू, लेकिन अब ना सोचू कि हमरे भैया नाई है, तोरे दुई दुई भैया होई गे। ए भैया, इतना कह दियो, हमरे लिए बहुत होई गवा। हमें भाई की कमी बहुत महसूस होत रहा, आज वो कमी पूरा होई गवा। हमें कुछ चाही नहीं भैया, तहार सबका प्यार मिल जाए वह बहुत है। हमें अपन बड़ी बहिन माने हो है, हमें भाई की कमी पूरा की हो, बस इससे ज्यादा हमें कुछ नहीं चाहिए। अरे दीदी, काहे ना हमार सबका प्यार मिले तुका? हाँ, आज से तहार सब दुख दूर होई गवा, तोरे दुई दुई भाई होई गए। मेरे राखी का डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, हाँ भैया दे दो कलाई बहन आई है, हाँ भैया दे दो कलाई बहन आई है। इतना रिश्ता ये पावन महीना भी सावन, भैया खा लो मिठाई बहन लाई है, भैया खा लो मिठाई बहन लाई है। भगवान ये सुना हुआ भैया हमार कहूँ ज्यादा नियत चार दे दिए, हाँ फिजूल के खर्चा कर डार रहे हैं। लियो दीदी 500 रुपया। हम जनते ना आए रहन कि तू राखी बंधवाओ, तो घर से तैयारी करके अइबे ना के रहन। मौके पर हमरे यह 500 रुपया रहा, यह ले लो दीदी। अरे भैया, हम तो पहले मिनहा किहन ना कि हमें नियत चार कुछ नहीं चाहिए, बस तू सब ऐसे बना रहो, फूलो फलो, वह हमरे लिए बहुत है। जैसे अपने दीदी के यहाँ मानत हो भैया, वैसे हमहू मानो, और कुछ नहीं चाहिए हमें। अरे दीदी, मिनहा ना करो, ले लियो, हमार प्यार समझ के ले लियो दीदी, मिनहा ना करो। मोरी मैया रे मैया, जौने चीज का डरात रहन वही भवा। जब 500 रुपया हमार छुटकौना बड़के जिज्जे दिए थे, तो हमें कै रुपया दे? सुनो कहूँ हमें 100-200 रुपया पकड़ाई दिए। हाँ, ये तो 500 रुपया हमरे ताई आवा रहा है। हाँ, बिना मतलब के बड़के जिज्जी राखी बांधे लागी। ए दीदी, अब मिनहा ना करो, ये सगुन हुए जान जाओ, इसे छुच्छा राखी नाई बांधा जात है। और भैया मानियो है तो तनिका कहो मान जाओ। अच्छा ठीक है भैया, जब इतना कहा तो लाओ दे दियो। लियो दीदी, 1000 हमरे तरफ से। अब अपने बहिनिया के ताई बम्बई से गिफ्ट लेके आए रहन, जो तुहे दे देबे तो नाराज हो जाए, और हम जानत रहबे ना कि तू राखी बंधवाओ, तो लियो, यह ले लियो, मौका पे यहाँ यह है हमरे। तो दीदी, तुसे हम प्रॉमिस करी था कि अगले साल जौन गिफ्ट अपने बहिन ताई लेबे ना, वह हम तोहरो ताई लेबे। यक्के मेर के लेके अइबे, दुई दुर्भाव बिल्कुल ना करबे। ए भैया, ई नीक नाय लागत है। अब छोटके भैया जबरदस्ती दे दिन, अब तुहू दिया तो है। हाँ, एके जरूरत नाय है भैया। ए भैया, का हम गिफ्ट लिए ताई, पैसा लिए ताई थोड़ा ना किहन, हमरे मन में कोनो लालच नाय है भैया। हाँ, बस खाली हमार एक इच्छा रहा कि हम भाई मानी और तोहरा सबका और राखी बांधी, बस यही मारा चली आए भैया। हर साल तू सब घरे रहत रहो, तो हमरा इच्छा पूरा होइ गए। अब रहे दो भैया, ई सब ना दियो हम्मे। बस खाली अगर तुहैं सबका कुछ दिए के तो अपन प्यार दुलार दियो, बस अपन बहिन मानो, बस और हमें कुछ नाहीं चाहिए। अरे दीदी, कौन मेर बात करती है वो? आय, जब आपन भाई मानिउ है तो हमरो सबके तो बात मानो, हमरो सबके तो कुछ इच्छा है। लियो, लइ लियो पैसा, और अपना ताई साड़ी वाड़ी लइ लियो, और अगले साल हम तुहे ताई बढ़िया साड़ी लइके अइबे बम्बई से। अच्छा ठीक है भैया, आज उतना कहते तो दइ दियो। ए भगवान, हमरो भैया 1000 दइ दिहिन बड़की जिज्जी कहिया। पता नहीं कहाँ हमार गिपट गवा, अबहीं तक नाहीं दिहिन। ए भैया, बड़की जिज्जी कहिया नेक चार दइ दियो तो हमरो गिपटिया तो दियो हम्मे। हाँ, हाँ बहिनी, दियइत है। अरे ले बहिनिया, तोहरे ताई सोने के सेट लान है बम्बई से। अरे, हमरे तो यकीन नहीं हो रहा कि हमार भैया हमरे ताई सोने के सेट लेके आए हैं। कितना बढ़िया, कितना सुंदर हार है। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया, जो हमरे ताई हार लेके चला आयो, हमरे रहा नाहीं सोने का है, पितरी के हम पहिरत रहे जहाँ उतरा तहाँ। अरे छोटका नुआ, तई ना देबे रे हमें कुछ नेक चार? हाँ, हाँ दीदी, दियइत है नेक चार। लिया बिट्टी, 101 रुपया, अम्मा यह दिहिन है, कहिन लइ जाए अपने दीदी के यहाँ दइ दिहो राखी बंधवाई। अरे छोटका नुआ, आय, अम्मा कह दिन 101 रुपया दे दे, बस तू है उठा के हमें दिहा दिया तो है, और जो बड़की जीजी 500 रुपया दिहा है, वह हमें दे देते तो कुछ होइ जात। देखो दीदी, अम्मा कहे रहिन कि इतना दइ दियो तो तुहैं हम दइ दिहन। हाँ, अब तू जानो और अम्मा जाने। और ई 500 रुपया हमरे कमाई के रहा, जौन बड़की दीदी के दिहन है। अब का करित? आय, तोहार बड़ी जेठान हुआ है, इन्हें दइ दी 101 रुपया तो नीक लागत। हाँ, पहले चक्कर तो हमरे राखी बांधी ना, तो वैसे हम ना पकड़ाए दे, खुश कइ देई। हाँ, 101 रुपया दइ का है? तोहार जेठान हो तो उनका मान जान और चाही ना, कि तुहसे कम देई उन्हें। और पहले चक्कर हमें राखी बांधी ना, तो ढेर दियब तो बनत है ना। इतने संतोष मारो, अम्मा जौन दिहिन ओका लइ लियो। बड़ा ढेर बेवकूफ बनन हम, सबसे ज्यादा बेवकूफ है वहाँ हमहिन ठहरन, हमहिन बनन है। हे छोटकी, तू चिंता ना कर रे, जौन भैया हमरे हाथे में दइ दिहिन ना, यह जान जाओ तहार हुए, हम तुहका दइ देबै रे। सही बड़की जिज्जी, लेकिन हमें कौनो लालच नाई है, तुम्हें जौन रुपया दी तौन तू धरो, हमें नाई चाही। तू तहार जेठान केतना नीक हइन, उनके अंदर लालच के भावना नाई है, जौन हम सब दिहा रहन ना, वह तुहिन सबका दइ दिहिन। तो खाली हमरे सबके राखी बांधा चाहत है, बाकी नेक चार के उन्हें कौनो उ नाई रहा कि हमें नेक चार दियो, कौनो लालच नाई है उनके अंदर। अरे बड़की जिज्जी, हमें माफ कर दियो, तुका हम गलत समझन ना। अब हर साल हमरे छोटका नुआ के तू राखी बांधो, और तुम्हें नेक चार दे, वो हमें उठा के दे दिहाओ। हाँ? अरे और नहीं तो का बहिनी, होशियारी तो लगो है ना का परे। अब हमार अम्मा हमें 100 रुपया, 10 रुपया देहैं तो उससे काम थोड़ा ना चले। और बड़की जिज्जी ढेर पइहैं तो हमें दइ दिन करिहैं तो कितना नीक रहे, हम ढेर के पाए जाब, राखी ये बंधिहैं, नेक चार हम पाइब।